दिखाओ केजरी चाचा। अरे, तू तो हमें केजरी चाचा कहत हो। अरे मर्दे स्वामी, तहार सकलिया मन से कुछ कुछ मिलत है, नाते कहि दिहन तो का भा, कहि देन, इज्जतिये तो करी था तहार। बढ़िया बढ़िया गाइड दिखावा जाए। कमन मेर बोलत हो मर्दे सामी, दोनों जने जान परत है कपड़ा लत्ता खरीदे आ हो। गाइड का कौनो नाव होत है, कौने राइटर के चाही, केकर चाही, कैमा पढ़त हो, कौने क्लास के चाही, कमन कोर्स करत हो? कहत हो बढ़िया बढ़िया दिखावा जा, जान परत है कपड़ा खरीदे आ हो। ई शर्टिया के ऊपरा का लगाए हो बिल्ला? ये उनके प्रेमिका के निशानी हो, एक दाईं पेड़े तरे मिलत रहे तो वह चली गई तो उनके मूड़े का फुलरा गिर गए। अब तब से निशानी के तौर पे ओका रखे हैं, कहियो कहियो ई बुसटवा के अगवा कीली लगा ठोक लिया ना। भस सारे, तै तो जौन बात कहत है कि कीली लगा के ठोक लिया ना। अरे वह आलपिनिया लगाई के और खोस लियल करित है। तो बड़े बाऊ काहे इतना हीलत हो? लागत है महतारी बाप छोटइये डांटे ना, हीले का आदत परी गए। कुछ ऐब शरीर में लड़के जानबूझ के करला का, छोटइये डांट दियो, ई तो सुधर जाए, डांटे नाई होइहैं। जन्मजात ऐसे पैदा भए रहे हिलते। तू रहो का जब वो पैदा भए रहे? अरे हम कैसे रहबे, हमरे उनके उमर में जमीन आसमान का फर्क है, सबसे कात सुनी था ना गाँव गड़ी से। कवन कोर्स आप करत हो, कौन गाइड दिखाई दी? कौनो जौन बहुत बढ़िया होए। हंसत काहे हो मनई? हमरे यहाँ तो कुल बढ़िया है। उहे एक ठो ट्रक लई आओ, लदा लई चलो दुम्मन। अच्छा, आपका दुम्मन नाम है? तोहरे देखाई नहीं परत है, दुमत है वो इतना। अरे, ई बचपन के पय हुए। अच्छा, चलो, कौनो बात नहीं है, आप बताओ, हम आपका दई दी। तही बताए दे रे मुनमुनवा। जानत हो केजरी चाचा, अब इनका सुनो, हम बताए दी तब ये लिहे पढ़िहे। ऐसे ही एक दाईं प्रेम पत्र लिखवावत रहे अपने प्रेमिका लगे चिट्ठी, तो कहा तई लिख दे जौन तोरे मन में हुआ, जान परत रहा कि मने हम प्यार करी थे या नहीं। इनके दिल का बात हम लिख दीत। अरे हम अपने दिल का बात जानी थे, तोहरे दिल का बात का जानी? तो कहा तई लिख दे अपने मन से। अरे आपका पढ़े का है, आप बताओ ना। ऐसन करा जाए, खिचड़िया मेल चली जाई, खिचड़िया मेल गाइड दे दिया जाए। खिचड़िया मेल गाइड? ई तो गाइड पहली बार नाव सुनेन है, हमरे यहाँ आपका नाई मिली, कहूँ और देखा जाए। किताब कापी के दुकान हो, खिचड़िया मेल गाइड ना मिले? कौनो ऐसन दुकान ना है जहाँ खिचड़िया मेल गाइड ना हुए। अरे मर्दे, तो खिचड़िया मेल गाइड का कुछ बतइबो करबो कि ऐसे खाली कह देबो खिचड़िया मेल गाइड दे दियो? खिचड़िया मेल गाइड का मतलब नाई समझत हो, का बेचत हो चाचा? बताए दो भैया तो ज्यादा अच्छा है। अरे खिचड़िया मेल की जौने में हर प्रकार का क्वेश्चन भरा हुआ है, हर प्रकार का प्रश्न उत्तर हुआ है। पाँच छह सब्जेक्ट वाला? ओहो, फिर नाई समझो, पाँच छह सब्जेक्ट वाला नाई। जवन खोली तो कुछ और पढ़ी, दूसर पन्ना उल्टी तो कुछ और पढ़ी, तीसर पन्ना उल्टी तो कुछ और पढ़ी। यह हिसाब से जतना पन्ना उल्टी, ओका अलग अलग तरीके का ज्ञान प्राप्त करी। वही का खिचड़िया मेल कही जात है? कही नाई जात है, हम अपने हिसाब से बताएन है कि खिचड़िया मेल के मतलब कि हर प्रकार का भरा रहे हमें कुल। यह टाइप का गाइड अगर हमें मिल जाए तो हम पूरा चाटी डारब रतिये भर मा। चाटी डरबो तो गली जाई पन्नवे। हंस चला है दुई जने किताब खरीदे। जैसे हमार कहे का मतलब है, आप परेशान ढेर देखात हो चाचा। मोटका गाइडिया जब रही तो हमें यहर वहर नाई भटके के परी। यक्के गाइड लइके पढ़ब दिन रात। और 20 ठू 25 ठू खरीद ली, कहूँ ताखम परा रहे, कहूँ मुड़वारी परा रहे, कहूँ बहरे, कहूँ असारा मुनाई, ठीक है ना, बस एक्के ठू झपिलावे के परी। अरे केजरी चच्चा सुनो, मोटका गाइडिया जब रही तो अपने आराम के लिए चाहत हैं कि एक्के ठू पढ़ के पास होई जाब, पाई जाब नौकरी। कौन पेपर ये देवे चाहिए, कौने चीजी का? केथुकई जमवा देबो बाऊ तब। सीधा एक छलांग मारब, कंपटीशन बीट करब। हम तो इनसे कही था ना केजरी चच्चा कि प्रधानी वरधानी खड़ा होई जा जब आवे अब की चुनाव और रहे दे पढ़े वढ़े का। यह टाइप का पढ़ाई हमरे तो कुछ माजरा समझ में नाई आवत है। अरे बेचे से मतलब रखो ना। हम आपका समझाई था माजरा समझा जाए। एक ठू हमरे गाँव को हम भीमड़ उनके साली आ रही है, उनके पर है हमरे गाँव के दुई जने दीवाना। अब इनके दुई जने मा ई कंपटीशन चलत है कि जे कामयाब हो जाए तेसे लड़किया शादी करी। इन्हें तो ये कामयाब हो जाइए तो इनसे नाई करी, इन्हें एकदम नकार दिए बा कि इनसे नाई करब। और जौन दूसर का लड़कवा है, वो का तो बिना नौकरिये के शादी करा चाहत ही, लेकिन वो लड़कवे कह दी हम साल भर बाद शादी करब जब नौकरी पाए जाब तब। तब से ये जब ये सुन ली ना चच्चा तो इनके खजुली होए लाग। ये सोचिन कहूँ ये सुना हुआ कि वो लड़कवा मारी ले जाए, ओसे शादी हो जाए भुर्रा के। तब से ये दिन रात ये कह दिए हैं, रोज पढ़त हैं। यही नाते इन्हें दिन रात समझाई थे कि गाँव में व्यवहार बनाओ सबसे और कुछ खर्चा बर्चा करो, खवाओ पियावा करो कुल इनका। और जब अबकी प्रधानी के चुनाव के नजदीक आई तो टिकट उकट निकलवाए लियो और प्रधान हो जायो। और प्रधानी बने के चक्कर में जरूर तुमसे बिटिया बियाह कैली। एक दाई नाई हजार दाई जेकरे गर्ज होई, जेका प्रधानी बने क होई, तेनसे बियाह कैली। बढ़िया बियाहे के कार्ड में छपवाए दिहे प्रधान संग प्रधानी। ना मुनमुनवा, हरदम हमें मजाक में सुझाला तोहरे। मजाक नाई करी था मर्दे, सही बात कही तो तुहा मजाक लागत है। तो कितना मोट आपका गाइडिया चाही? हमरे पास तो है वो मेर गाइड की हर क्वेश्चन जौने में रहे। उल्लू लागत है, बनावत हो अपन बेचे के नाते। पहले गाइड दिखाओ, अबहिन तक कहत रहो खिचड़िया मेल गाइड हमरे यहाँ नाई है। ओहो, अब का बताई आपका, हम खिचड़िया मेल कहो तब नाई समझेन ना, और तो वह टाइप का गाइड तो हमरे यहाँ आइए है, सबके यहाँ है। तब का, तब दई दो लगे हाथ, बढ़िया मुहूर्त है, बढ़िया दिन है आज। भैया, एक गाइड हमरे पास है, 500 रुपया परी। अरे, इतना काहे ठगबो? 500 रुपया ज्यादा होई गए, किफायत से लगाओ, तो हरदम तोहरे यहाँ आवा जाई हमरे लोग। अरे, तू तो जान परत है कि सही में एकदम से कपड़ा खरीदे आ हो। ई बताओ, मने कपड़ा लत्ता हो कि छोड़ाई दी, किताब उताब मा नाई छोड़ा जात, जितना लिखा रहत है उतना ही बेच जात है। कपड़ा उपड़ा खरीदे जब सब जात है तो कपड़ा ही दुकानी पर ई कुल कहत है कि फिर अइबे। पैदा होए से लइके बुढ़ाए के जब तक ते मरी नाई जात है तब तक तेका कपड़ा काम लागत हो, खरीदे जात है। और पैदा होए से लइके बुढ़ापा तक जब तक ते मरी नाई जाए, किताब खरीदी का जिंदगी भर हमरे यहाँ? ए हाँ, सही कहो। लावा जा 500 रुपया, कौनो ज्यादा नाई मांगत हो, दियो गइडिया लइ जाई। मने ई बतावा जा कि आपके गइडिया पढ़ के पास होइ जाब ना हम? अरे अब एकर कौन गारंटी है, मेहनत करबो तो पास होइ जाबो। लाओ लाओ, हम खूब मेहनत करब। अरे नौकरी पाइ जइहे तो तुहे मिठाई खवइहे लाई के, तोहरे इहे किताब अगर उनके लिए नीक निकल गए तो। पूरा हल्ला बोल कइ देबे, अनाउंस करवाइ देब माइक लइके कि इनके यहाँ से किताब जे खरीदी ते नौकरी पाइ के रही, पक्का है। चलो बाऊ, इतना बढ़िया चेला लइके आहो, 50 रुपया कम कइ दी था, 450 रुपया के गाइड परि जाई, लइ जाओ बाऊ, बहुत खुशी है हम्मे, हमार दुकान तो फेमस होइ जाई कम से कम। क्या बात बनाए लइ गन। मुनमुनवा का लइका हर जगह ही जाए लायक है।